करिए भगवान, दू गो पतोह हमार आइल बाड़ी सन, दुनो छछुन्नर बाड़ी सन, दुनो अलगौझी पर उतारू भइल बाड़ी सन। ओकरा दाँज के मारे ऊ ना करे, ओकरा दाँज के मारे ऊ ना करे। आ ई नइखी सन कहत कि संझा भइल बा, लकड़ी इन्हन तोड़ के धइ दी। अब ले जब तोड़ के धरब, बुढ़ऊ हमार कहूँ से आवत होइहैं भुखाइल पियासल। अब पता नहीं एकनी के संझा के बनइहैं सन कि का करिहैं सन। रोज अलगौझी, रोज ओकनी के नाटक एक एक के बनत रहता। रोज घरे में खाली खइले बनौले खातिर एकनी के झगड़ा करत रहता। ई सब एतना पतोह हमार एतना खराब का बा, बड़ा के है? का करी, तू तो घूमिन घूम के रउआ बितावतानी। आ दू गो पतोह बानी सन त अपना अपना मन के भइल बानी सन, आ दू गो लइका का जन कहाँ आवारा होई के घूमता न, सब मछरी मारत झगड़ा करे से का? तब का, उ कहत के छोटकी कहती हम अलगे रहब, उ कहती हम अलगे रहब। अब हम का करी? कुल तो हमरे करे के बा ना। ओकनी के अलगौझी पर उतारू भइल बानी सन, रोज झगड़ा, रोज झगड़ा, एक दिन के रहेला त एक दिन के। एतना ओकनी के मन बढ़ गइल बा, हमार करम में इहे कुल लिखल बाटे। अब हमरा के तो संतोषे ना होता, पता नहीं अलगाइयो जैती सन, ऐसन पतोह ना रहती सन तबो बढ़िया रहला। एकनी पतोह से तो एतना मन उबिया गइल बा, ऐसन छछुन्नर पतोह बाली सन, रोज झगड़ा फानले रहतारी सन, रोज झगड़ा मचौले रहतारी सन। अरे हो देखा, फेर फान देली सन झगड़ा। जा, चला रोज एकनी के मन तो करता कि झोंटी धइ के उखाड़ उखाड़ के दुनो के मारी। ऐसन काइन कामना घर के छछुन्नर आइल बाड़ी सन हमरा घर में। समझो? दिमाग खराब कर दिया। अरे, अरे, कहिया, का कर रही रे? छोड़ रे। अरे, बलबत्ते के पतोह बाड़ी सन, ए दादा। करे तोहने के लाज शरम नइखे का रे, कौना घर के बाड़ी सन रे, कौना छछुन्नर के बिटिया बाड़ी सन रे? ए बुढ़ऊ रे, दौरी ना जी। अरे, यहाँ पानी भवई ना भवा, इधर देखत है। का भवा बाटे? अरे, वहाँ थोड़ के ना पहुँचा बाटे, बाल्टी से दमार देबे ने। अरे, ई सुखाई जाए भाई, जाने? एक बाल्टी दमार देबे, थोड़े के बाकी बे। अरे, ई सब, अरे, एहन के झगड़ा करही यार? यहन के रोज कहानी होई गई है। हम तो उबिया गई भाई, जाने? हमार संझा कहत रही रतिये के। ऐसे करता ने? पहले सुनो का कहे? हाँ। काहे कि माई से कहि दे हम अलग रहबे। अरे भाई, हे बतिये त रतिये के हमारा उ कहत है, कहत ऐसन करता ना, लइके अलगाई जा हम आई। यार, और हमसे होई नहीं पाए बढ़िया यार। बढ़िया बनाई खावा जाए। माई ये छोड़ के रोज कहत है। तोहरो कहत का ऐसे? हाँ। ऐसन करता है नहीं? चलता है नहीं? माई से कहि के अलगवाई दी। एकरे बाद यहन में लगवाई दी झगड़ा और हम तू खड़ा होइके ना मजे लेके। ये यार गजब दिमाग बताया यार। नहीं? ऐसे नहीं करे था ना? हाँ। और सुने, कहि देब अलगौझी तबई होए, तू अपने से कहि दे अलगौझी तबई होए कि तई जब उनसे झगड़ा करबे तब अपने दीदी से, हाँ? और हम अपने से कहि देबई कि तई जाए झगड़ा कर, तबे अलगौझी होए। जब दुनहु झगड़ा कइले ने, हम तो दुनहु जन मजा लेवा जाए। चला, चला, बहुत बढ़िया जुगाड़ बने। ऐसे नहीं करबे तबे पार होए भाई जाने। तब मजा आए। और उनकी सबसे हम उबियाई गए हैं। अरे, ए कनिया, काहे सानी में झगड़ा कर गई है? ए, उबिया गई भाई, ए दादा। का रे? तोहनी के लाज शरम बा कि ना रे? तोरे कौना के घर के बेटी पतोह बाड़ी सन कहूँ के? अरे, अरे, भाई, अरे, भाई, भाई, तोहनी के अपने में झगड़ा कर, कर तो बुढ़वा के मार कर सा। अरे, अरे, अरे। ए, बड़ा ए, ए, का है? हट, अरे। ए, ए, ते काहे? देखा तो एतना अरे, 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 मारा इन्हन के। अरे, मारा। मारा की। धाय कटैया के लगाओ बे, खाउचुआ से ना खाउच देबे भाई, समझ लो। अरे भाई, मेहरारा की। ना, खाना बनावता, खाना कौनो काम करता, फिर वही भाई के ठोकरिए के लगाओ ना। अरे, चल, चल, how come. अरे यार, आओ सर, आओ तो, दिमाग खराब। खेल दे देवाली मुंह फाड़ दिया है भाई, हराम। अब तो हराम। अरे छोड़ा, नहीं लड़ा तू यहाँ। झगड़ा करता है रे। ए, दौड़ा, ए, दादा। का झगड़ा? अबे, एक थप्पड़ मार झगड़ा कइले बाड़ू सा रे? तोहार से एक रोज के नौटंकी होई कि अब चला, चला। ए बाबू, तोहर लोग से हाथ जोड़तानी, माफी मांगतानी, एक रोज के झगड़ा। भाई, एक एक हाथ इनका सब लगा में ठीक हो जाई। ए बेटवन, केथा बदे लड़त है? बाबू हो, हाँ। यहाँ चले वाली पाए ने, जाने? तब का होए? चला उधर। चले ने, यहाँ ने, अलगौझी के यहाँ के मन बा। अबे लो। अरे, अरे, सुने, अरे। सुने, ऐसे ए यार, यहाँ कब लड़त है ने? एक मिनट। तोहरो अलगाए के मन बे? हाँ, अलगाए बेसी हम। तोहरो अलगाए के मन बे? हाँ। अब कैसे चले सुने, यहाँ का अलगवाई दे और हमहूँ से अलग हो जाए, जाने? कायदे से परिवार रहे ले आ गई और नहीं तो रोज की चाहे नहीं है मची रही है। चला ठीक, जैसे इन्हन की इच्छा का है। ऐसे ना है, तुसे जा, जा घरे में और हमसे माई बाबू से कुछ बात करेंगे। जा, अलगवा। ए, देखा, देख, देखा। अरे देखा। ए, इधर, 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 इधर जा। माई बाबू, हम ही कहत रहे ने, देखा हम भाई भाई कितना बढ़िया से रही थे ने। हाँ बाबू, वो तो हम देखते हैं। ने कभौ ऊंच नीच भवा है, कभौ गलत कौनो काम भवा है। नीचे बड़ा ले, लेकिन ओकनी के समझ नहीं। अब काम अरे, मैं धंधा घर निकाल देते। सुना भैया, हम दिमाग मायरी, केवल देखौटी अलगाव। ठीक है। ने? हाँ। इहे मारा तुमसे बताई देते ही ना है, तोहूँ के लागे के लागे सही सही माँ लड़कियाँ हाँ, ठीक बा, ठीक बा, ठीक है, सोच ला है हमार बाप। सुना, देख भाई, हम दुनों मिले ना अलगा भाई। और का? ऐसा है तो हमार बेटवन के, हमार बेटवन दुनों ठीक बना सब पतोह चाहे जैसा। हे माई सुन, दिमाग आ तोहर लोग निक रहबो लो ना बाबू, तो ओकरे का खुदे सुधर गई। हाँ, माई बतिये पहिले पूरी सुन, दिमाग की हम लगावत ही कि ऐसन करी ने, तोहन की कही देई, तोहन ने अपन उ रतिये में कहत है कि ऐसन करता कहत है ने कि कहत हमका अलगवाई देते, लेकिन अलगाई जाए। ऐसे एनहू वाली कहत है, तोहन के कही देई देखावटी में कि मतलब चल कहत है झगड़ा तोहन कर, एकरे बाद हमसे अलगाई जब झगड़ा करबे ते। हाँ, हाँ। ने, लेकिन जब अलगाई जेही हमसे दुनहु जने का हाथ है ना, अपन ही खड़ा हुई देखब। हाँ। हाँ, हमसे अलगाव न, चलते ही ये दिमाग लगावे। देखी थे हम के कहाँ तक कहानी बनवा थी। हाँ, ठीक बा, देख ला। ठीक बा, बेटवा, ऐसे नहीं करा। हाँ, अलगाव न, बाबू, यही हमारा पहले बताई दे, ना तो सोच ले बड़ा, ए हमार बाबू, तू बड़, बड़, बड़े बुद्धि तहरावे यही नाते नहीं कहे। ठीक कह, हाँ। हम कहे जैसे तू दिमाग लगाओ, उसने कहे। चला, अब चली, तू अपने के समझा, जा। जाए बाबू, तहन लोग के जैसे सुझाई वैसे कर लो। गायत्री? हाँ, का भवा? मतलब तई झगड़ा गुस्सा हमरे ऊपर झारत है? नहीं। तोर अलगाई के मन बाटे ने? हाँ, हमार अलगाई के मन कहत है। तो अलगाई के मन बा, एक काम करे के पड़े तो। का? तो जाए के जौन भौजी है, हाँ। उनसे झगड़ा करे के पड़े। हाँ, हम करब झगड़ा। उनसे झगड़ा कर, हाँ। और कह हम अलग रहब, और हमरो अलगाई के मन बाटे। हाँ, हमहू अलगा जाबे। वो भैया कहे से कहत हन, भैया कहत हन, "ना अलगावे," हमके नहीं हम अलगावे। उनसे कहे, और तू झगड़ा कर, तबे भैया कहीं, "हाँ यार, झगड़ा नहीं करता ही, ये अलगाई दे।" हम झगड़ा करब, उनका हम थोड़ी ना हम। हाँ, ऐसे नहीं करे। माई बाबू मानत ना है, जब तई झगड़ा करबे, तबे मनबो करी उन्हों सब। ठीक बाटे, हम झगड़ा करब, चौचक झगड़ा करब, एकदम कायदे से बकायदे से। हम जात ही। हम जात ही। ये जानकी, जानकी। का है? नहीं आवा बैठे। अरे, सुने। बतावा। वहाँ डांटे बिगड़े, इतना गुस्सा जिन ले। हैं? समझू? दरअसल ने, भैया के समनवा ने, यही हमारा हम दोनों हम जमत है। हैं? देखा, हमहू बड़ा तकलीफ होत है, सोचित हम का अलग रही, लेकिन माई बाबू हन गुस्साई जइहीं। हाँ। यही हमारा ना समनवा डांट के भगाए है। सुना, हम बतावत ही, ऐसन कर तू ने, पहले झगड़ा जरिया बनवाई पड़े, ना है देखा ये कैसे अलगाई जब तो माई बाबू तकलीफ होए, फिर झगड़ा करा। अलगावा? हाँ, फिर झगड़ा करबू ना, तब कही देबे, देखा, वहाँ कालू झगड़ा किहे रहेन, अजुगो झगड़ा किहे, रोज रोज किहे नौटंकी यहन के बाटे। बाबू माई हमका से का लगाई दे, तो हमका से के नाही तो कहत हन बड़ा वो तकलीफ हो जाने। घबरा जिन तू। तू खूब झगड़ा करा बस। अरे वो फोरू फाड़ डाउ यहाँ दाई हम। हाँ, तू मार जाने बहुत मूड खराब करे ऊपर। तब झगड़ा करता भैया से कहत बने ने, देख भैया तोरो मेहरा रोज झगड़ा करत, हमरो झगड़ा करत, ऐसे करी ने अलगाई जी। और हमरो खूब मन में, हमरो खूब मन अलगाई की। और का? बताए तो कब बैठो। अब भाई जा झगड़ा करे। जानू, जा। का भैया? बताए ओका जाने, जौन तू कहे रहे। हाँ, हाँ। तो हम ओका गए समझाए दे, हम कहे कि ऐसे कर, तो का भौजी झगड़ा करे के पड़े। अच्छा। तबे भैया अलगाए जाई। भैयो मानत ना है ना, बबुए मानत है ना, मइये मानत। जवन दिमकवा हम बताए रहे ने, हाँ, उहे ने, हाँ। उहे तो हमहू कहे ओसी जाए की। हम कहे ऐसे कर, तै पहले ना झगड़ा कर। काहे सब एक के दाईं झगड़ा भवा बाटे। हम कहे जब दोबारा करबे तो कह देब देख माई कहत है नी, रोज रोज के कहत नहीं हम झगड़ा चली न पाए। ऐसन कर अलगाए दे हम आई। जाने? तो यही ठीक बाटे यार। अब यहाँ झगड़ा करई में यार, कम से कम हमरो जिए के छुट्टी में सारे जब आवा घरे, जब आवा घरे तब। सुने, यहाँ के ने एकदम जान लेन ऐसे खुशी होई गई जब कहे ते। अरे अलगौझी के नाम पे। तब का? दो रोटी भैंस हम लोग और चापी दे। हाँ, कहे और हम कहे जे झगड़वा करने, तुरंते तैयार होई गई। हमारा तैयार है। चला मजा लिहा जाए ने, तब यहाँ समझ में आए। चला। अब चली। कहाँ गए रहे? निकल बाहरे, निकल। और हमार मनसेधू मेरे साथे बाटे। अब तो कम बताई थे। हमारो मनसेधू मेरे साथे बा। अच्छा। हाँ। अब देख तो का कैसे भिड़ा है, अच्छे ढंग तो का बताए, समझे? ते बहुत बौराई रहे ना। तू तो खुदे बौराना हूँ है, समझो? अब तक अकेल रहे। अब हमार आदमी मेरे साथे बा, तो का फोड़म थे के। हमारा मनसेधू मेरे साथे बाटे, वहाँ फोड़ जाला। तेरी मेहरारू की, अब देखे तो का No, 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 no. तोर हम का हाल करें, तू जा। क्या करेगा तू? Oh shit! Oh shit! ना देखा। हमारा तो हाँ जवान बने, यही। हट, हट जा, हट जा। अब हम अकेले नहीं समझू। अब हमारा आदमी मेरे साथ है बा। अब तो का बताई थे, सब छोड़ दे। क्यों रे? ये होई। वाह, वाह। वाह। क्यों रे? हम मार दे। हाँ। क्यों रे? वाह, वाह, वाह। बार मलाई जाए। अरे गोड़वा मार। ए, तेरी। मार, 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 मार। आज दिखाई के तोरे कितना बलवान। मार। वाह भैया, वाह। मार देख। अरे, वाह रे, तोड़ दे, वाह, सब तोड़ दे। लक्ष्मी। पहलवान है नहीं तो। हाँ। No, no, देखत ना है। अरे वाह। अब तो गाँव जना है, फलाने पतो हुए हैं। ऐसे देखा ही जाए। हाँ, हाँ, अरे, देखत ना है। वाह, वाह, वाह। मार, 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 मार। हाँ, देखा ही ऐसा आज मार जाओ हम। हम खुदे मार जाला। बहुत, बहुत अच्छा, बहुत अच्छा। देखा ही नहीं। बड़ी मजा आवा। देखा ही नहीं। देखा ही, देखा ही कौन मजबूत निकला है। हाँ, हाँ। हाँ। इधर, इधर लड़ाई, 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 लड़ाई। कुश्ती लड़ा था इनकी। हाँ, हाँ। ए, समझ ले है, समझ ले, मेहरारू देख ले यार, देख ले, तो ढंग खरा के लिए है। हाँ, देख ले। हाँ, फोड़ ना इनका, फोड़ा कहीं ने। हाँ, हाँ, देख ले। हाँ, हाँ, ठीक बा। हे, इधर आवा। ई का बात है? बड़ा खुश है। अरे, तो हमसे का झगड़ा करता ही क्या? अरे यार, छोड़ जाए दे। गायत्री। चला, सामी हमका से एक चूतिया समझे यही। इधर कहाँ? चूतिया समझे यहू हमका सबे के। हे गायत्री, हम तो पागल है यही का? सभी ने। मार, मार, ये सबे अपना ही में देखा तो कैसे घूम बेड़वा लेके मार। हम कसम भिड़ा है, खुश हो गया। और का? ना, तू सब लड़ा। हम कहे तोहन के अंदर के जितनी बाटे के हाथ है, इच्छा पूरी कइ ले झगड़ा कइ के। ए कानी, हमहू सब गायत्री लड़बई। संतोष होइ गया, हम तो जानते रहनी कि हमार बाबू बढ़िया सना, हमार लड़का इतना हमहू सब एक रहा समझा, हमहू सब एक रहा। आई है जवान। तहां लोग केतना लड़ के मार जाला, लेकिन हमार बाबू तो दुनो एक बाना सा। अरे माई, अगर तो एक आखिर कह देते, लइकन अलगाए वाली नहीं खस। माई, एक आखिर कह देते ना, पहुंचाई दे। माई, हमहू सब ना लड़ब। देखा चल, गायत्री। पहुंचा देते हैं नहीं हरे। लड़ी ले। हम हार गए बाटी। आई गए लाइन पे। देख माई, गजब दिमाग लगाए ना। हाँ, भले तू तो बढ़िया सोच ले हमार बाबू। आई गए। बात आज करेजा एक ही झटका में। न गलती मानी, न माफी मांगी। बहुत सब एक रहा। हाँ, एक रहा। हाँ, तो रहत रहिए तो हम चाहत रहिए। अगर एक देखा, हाँ। परिवार का मतलब है यही है। अब देख ले, ऐसे लगा जिंदगी में कबहू कुछ नहीं करे। नहीं रहे। देख ले। भगवान शीतला माई जैसे बनाए रहा। अरे तनी इनका सब मुहना देख ले, मुहना। सुना। का देख ले? बात सुना, चुप रहा। देखा भैया, यहाँ समझ में आई गे, कब होई वाला कुछ ना आई बे। नहीं समझ गए कितना झगड़ा करब, दाल लगा ले। करो चाहे। हमार लड़का करी ना, और सही करे हम सब। कितना लड़के मर जाला, लेकिन कुछ बिगाड़े वाली नहीं खे। हाँ, त कादे से रहत जा। एक हम सब के अगर बढ़िया से हंस बेटवा होखा त ऐसने होखा। उहइ न माई, हम कहे दिमाग लगाई दे। हाँ, रोज रोज झगड़ा, रोज झगड़ा। रोज ना मोड़ा। अलग ही है। कबो ना झगड़ा होए। कबो न होए झगड़ा, देख लिया। देख। ऐसे करा, चलत जाए, कायदे से खाना पीना बनवत जाए और कायदे से रहत जाए परिवार मिलके, जानू। प्रणाम भैया, हम है जानकी जौनपुरिया। और भैया, हम ई जौन वीडियो बनाए हैं, सिर्फ आप सबके मनोरंजन के लिए बनाए हैं। जैसन भी लगा हो, आप सब कमेंट में जरूर बताइए हमका सभे के। और हम तो यही कहब भैया, भाई भाई के और देवरान जेठान के एक साथ अच्छे से हंसी खुशी मिल के रहे चाहे, और आप सब भी ऐसे रही और हम सबको मतलब थोड़ा आगे बढ़ाएं और हमारे चैनल को लाइक, सब्सक्राइब और कमेंट जरूर करिए। नमस्ते। भैया नमस्कार, प्रणाम, हम है राज पटेल। भैया, हमार ई वीडियो बनावे के उद्देश्य ई रहा है कि परिवार में अगर गार्जियन है तो परिवार के जोड़ के रखे चाही और परिवार में हंसी खुशी से रहे चाही। देखा, कितना भी होवा, लेकिन इनका से हम से अलगौझी के कराई के, लेकिन अलग ना भए। तो भैया, ऐसे रहे चाही, परिवार जोड़ के रखे चाही। तो ऐसन वीडियो हम बनावत रहब भैया, ए पे लाइक और सब्सक्राइब आप लोग करत रही और हमका लोग के आगे बढ़ावत रही। भैया नमस्कार, हम गायत्री भौजी हैं। जो हमारा वीडियो अच्छा लगे तो लाइक, कमेंट, शेयर करना। नमस्कार। हाँ भैया, हमार वीडियो के आप लोग शेयर करना। हमार बेटवा एक मत के हन, कब्बो लड़ाई झगड़ा करे वाली हमार बेटवा ना हन। आ वैसे हमार पतोहुओ सुधर गए, दुनो एक मत होइ गए। ऐसे मिलजुल के सब अपन अपन परिवार में रहे चाही, कब्बो लड़ाई झगड़ा ना करे चाही। ए हमार बाबू लोग, ऐसे अपने अपने परिवार में सब जने अपन सुमत से रहे चाही। हमारी वीडियो अच्छा लागे तो आप लोग शेयर करें। नहीं भाई, हमार दुनू जने में कबहू झगड़ा न होए, हम सब जैसे आप बाटी ही तब रहबे। अब फिर हम सब मिलब आप सबसे अगले वीडियो में, तब तक के लिए नमस्कार।